मनसा का तेल, सुराही का तेल, एथा का तेल, ओथा का तेल, जहाँ लगावा हुआँ हमेशा कुल होइ जाए तोहरे साथे खेल। गठिया बता साटिका होय, सब कथऊ का तेल देइत है दादा, बताया। अरे भैया, हम और गोड़े बहुत परेशान आही। तोहरे साटिका बा हाँ यार, ओकरे कि बतासा बा? अरे एकदम केथा वाला तेल देई? जौन अच्छा तेल होई भाई, दे। अच्छा वाला? हाँ। भैया, उ पैसा वैसा लेहे हा? हाँ, हाँ, लेहे ही। लेहे हा? हाँ। तो तोहका एक बूंद तोहरे पहिले चुआई देई। हाँ, हाँ। कौने में डाई? गठिया में? हाँ, हाँ। ऐसे बोर के छुआई देत ही। हाँ, रगड़ा। खूब चाप के मालिश करा दादा, इतना चाप के मालिश करे। नहीं, नहीं भैया। हाँ, चाप के मालिश करा। हाँ, हाँ। वो जात रहा कि हाथ के आराम हो जाए, देखाबे नहीं करे बाद में। जब आराम हो जाए तो तोहका? हाँ, तो वो आराम नहीं हो, तब बाद में अउबे नहीं करते। एक बात बताई यार, सुना, एक बूंद हमार तेल लगाया तो हमार कुछ चुचरे फरियाए ना, दे चाहे जिन दे, लेकिन बोहनी के पहाड़ सुना, खट खट जिन करा यार। चला भाई। चला निकरा हियाँ से, हमका रास्ता में आके बेमतलब का भेड़ खोद देहा यार, चूतिया उहे समझ के। बताओ, अच्छा खासा बोहनी हो, इहाँ रहा, वो बेकार हो। हे तेल लैला तेल, बकुला का तेल, बनरे का तेल, खोपड़ी का तेल, मुसारी का तेल, बकुला का ढेकार, बनरे का उहाई, एथा का तेल, ओथा का तेल हो। ए दहिया वहिया हमारे बहुत झरा जाता। तोहार झरा जाता है? हाँ। तोहार झरा जाता है? कहाँ? बार। तोहार कहाँ के झरत बा? मूड़े के और कहाँ? हाँ, तेरी पगली। हम वही सोच समझ के हमार थकाई दूर हो गई, हम बड़े आराम से बैठ गए हैं। हम कहे एकर झरा जात बा, पहले देख ताक ले। कई महीना से झरत है तो। का उल्टा सीधा समझत है? का उल्टा सीधा समझत है? काहे गड़बड़ात उतारो चप्पल, चार चप्पल मारब फिर। हे मालकिन, चप्पल के चक्कर में जिन पर, हम जूता पहने, तुम्हार मतलब ना समझ पाऊ। का हो मालकिन रे? हाँ। हाँ, हमार बियाह शादी होई का, जौन मालकिन कहा थे? अरे तोहरे ओठवा पे देखे इतना पोते रहो, तीन चार पुट्टी लगाए रहो, तो हम सोचे तोहार भा होए। जरूरी है कि लिपस्टिक लगाए रहत बियाह भा है? अच्छा, ऐसे कौनो मतलब ना होते, एक दुई तल्ला लगाए ले। और का? अच्छा, कौनो बात ना, चला सॉरी भैया, गलती होइ गई। तो कहा था ही, यही वाला तेल 9 महीना के आ। देखे जा, जौन महंगा पड़े उहे दे। आ ई वाला सताए के आ। हमारे सताए अठाए का गिनावत है? पहले समझ ले बात, तब बतावत ही ना। ई तीसरे के आ। ई पहिला के आ। ई दूसरा का। एका अगर लगा लेबू एक बार। का एक दुई बार रे? एक दुई बार ना, सिर्फ एक बार, एक बार रह जाए तो बता। तेल मांगत है, बार झरकते एक दुई बार हमका गिनावत है। अच्छा, झराई के मांगत यहाँ। हम सोचे साफ होए के मांगत यहाँ पगली। मारो चार चप्पल, भाग यहाँ से। ना लेबू। ना ले, भाग यहाँ से। ना लेबू। तो बोहनी ना होई। अरे ब्राह्मी गाड़ू बाप रे बाप। चल दिया यहाँ छिनराई करे बुढ़ाई, भाग यहाँ से। ना लेबू, काहे गरमात यहाँ? भाग दही जरूर आती है। गरमा जिन, ना तो हमारे पास जौन तेल बस छिड़क देब ना, सब तोहर झड़। भाग यहाँ से। हाँ। आई। पता नहीं कहाँ कहाँ से चला आवत है इधर उधर के मनई। का हो ए सनी? का भौजी? गेंदा खेल के चला है रच्चो, भौजी ख्याल नहीं करता। का है, बतावा, बतावा। बना संझा समा मूड़ पिरात तरी जाता देवर रच्चो तनिक चमेली के तेल ले आवता। काहे बिना हम चमेली तेल ले आई? मूड़ पिरात रच्चो, तोरे मया नहीं है। पैसे से हमका दे है का? अरे मैच खेल गया, जीत के बाहर ना तोरे पास पैसा? हम जीत उत के ना है भौजी, हम हार गए रे। जा ले आवता तो कढ़ी खवाबे बना के हम। नहीं, नहीं, बहुत होशियार ही आती। ना लियाउबे? हम काहे लियाई? ना लियाउबे तो संझा बना के अच्छे से पिलाऊ फिर। हाँ भैया, पैसा दे भेजे से तो अपना खर्चा कर दे तू, हमसे मंगावती है, हम काहे लियाई? जा ले मोर भाई है। हम ना, हम ना, हम काहे जा लियाई? ना लियाउबे रे? हम ना लियाब जा। मूड़ पिराता बनाए मारे रच्चो दुलाराता नहीं। हाँ, हम काहे लियाई? जब ना तब, जब ना तब हमहन के हुक्माना देत रहन चट्टे। ना लियाउबे तो मोबाइल से बेच देबे। दे पहले हमार मोबाइल। ना देबे। तू हमार मोबाइल जिन छोड़ कर बस। ढेर के हमसे जबरदस्ती ना दिखाया। हाँ, तुम्हार फोन दे बताई। चमेली तेल। ना लियाउबे। का करबू चमेली तेलवा? तू आम खावा कि पेड़ गिनबा? कहाँ लगबू ओका बतावा? मार ऊपर तरे हमार कल्लाई बैठ गया है एकदम। तो भैया से मंगाई लेवा करा ना, उनसे काहे ना मंगाऊ तू? और नहीं आए तो तोसी ना कह के गाँव वाले कह जा। हाँ, तो परदेस मंगाई ले उनसे। इतना मयाद रही थी, दिनों रात इनका कपड़ा धोए के दा, बना के पिलावा थरिया भर, एखनी तेल नहीं लिया पावत है नहीं भूल। तो का करबू तेलवा, कहाँ लगावा जात हमका बतावा तब लियाउब ना, नहीं ना हमार लियाउब। ऊपर तरे कुल ऐसे पिराता। का पिरात बा? हाथ, गोड़, मूड़, कान। तुम्हार फोन द बस। तुम्हार ना फोन। लियउबा तब देब, तू माना पहले। तुम्हार फोन न देबू तो हम फिर भैया के बताइ देब, बताइ देत ही हम। जा बताए, तार भैया का उखाड़ ली, तू का उखाड़ ले। तुम्हार फोन देबू ना देबू, एका बतावा। जा मोर भैया दुलारुआ ले आ, हाँ, तू का, हाँ। आज हम निमोना बनाए खियउबे, पक्का वादा। खियाओ। हमार पहले फोन दे, बताई। मुर्गा बनाए खियउबे, तोका सही कहा। नहीं, नहीं, हम जानते तू हमका मेलहावत हो, चला। ना लियउबे? पहले फोन हमार देबू। हाँ, पटक दे, फूट जी। अच्छा, हम लियाउब, त हमार फोनवा दे। पटक देबा? हम लियाउब न दा। झूठ ना बोले। हाँ, लियाउब, कसम से। पक्का? कसम से, भौजी तोर कसम। जा, झूठा है हमार कसम खा, तू मर जाबे तू। ले लू, अब ले लू, ले लू, मोबाइल। पटक दिया ना, तैं आज तोका बनाए के पिलाउब, ठंड जाबे। भौजी तोहर बाइन लपकउआ, पहिने जींस टॉप चपकउआ। वाह, वाह, वाह। ना, सही गाए ना? ओसे बढ़िया सही गाए ना? एकदम सही। हाँ, ओ भैया, अरे। आओ भाई, बैठे भाई। हाँ, हाँ। बैठे। का होत बा? ठीक है, का बा बतावा? ऊँचे बैठउबा हमका तुझे। ऊँचे बहुत नहीं, बाहर फिर ना। बहुत बैठा था। बहुत देर में आवत हा। हाँ यार, अबे घर में रहबे। का करत रहे? ए, अरे यार। बस वहीं घर में बैठा रहा। नहीं यार, बताई। हमरे भौजी जब ना तब, जब ना तब, तब ये चमेली तेल का है? तोर भौजी त जान। लेकिन लगावा कहाँ जात है यार? ई सब नहीं बतावा जात। अरे बताए हुई भौजी कहाँ लगावा जाई? नहीं, नहीं, हमरे भौजी कहाँ है? तोर भैया है? नहीं यार, परदेस है। तब बताए हुई की? बताए हुई। ग्रीसलिन त आटा है? ना, ना। ना, ना, ना। हुआँ लगावा जात। कहाँ? ई पागल हो गल बा का यार, पागल समझ है नहीं ना। ना समझ पाए यार। पूछे होते भौजी से अच्छे से बताए कि तब डॉक्टर बताए के लाई होते। भौजी बिगड़ी उगड़ी नहीं है तू? नहीं यार, वो हमसे कहा ही अंधा, आज हमका एक हफ्ता से कहत बाटे, "चमेली के तेल लियाओ, चमेली के तेल लियाओ, चमेली के तेल लियाओ।" सुन, हाँ, सुनत सुनत मोर पाका होइ गया दिमाग, हमके भाग ना लियाओ, भाग गया इधर घूमे। दुकानी पे जाबे चौराहा पे। हाँ। जोन जहाँ लड़कीवन छपी रहा थी। हाँ, हाँ, हाँ। बिसात खाना लिखा रहा। हाँ, हाँ, हाँ। बिसात खाना, भात खाना जी पड़े। बिसात खाना ना? हाँ। हाँ। ओमे देखबे ढेर सामान रहा। जहाँ लाली उली मिलत ना? हाँ, हाँ, बस, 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 बस। ए, लड़का लगावे सियान होइ जा, बुढ़वा लगावे जवान होइ जा, कुमार लगावे लड़का और होइ जा। हमार तेल इतना महंगा, एक बार जे लगाए जीवन में सफल होइ जाए। दादा, दादा, रुका, रुका, रुका। देखी, तेल चाहिए। दादा का तेलवा जब एक बूंद लगउबे, माथे का दर्द हटावा, हमर तेलवा लगावा। अच्छा, तू तेल देता है, गाना गावा यार। तेल लगाई थे जितना बेटवा, उससे ज्यादा तो ओकर दुख खींच लेई थे गाय के। तो ई लड़का है का? कहाँ? या देख। वो अर्थिंग है बेटवा। पावर हाउस था तू अर्थिंग दे। हाँ, तेले का अर्थिंग देई थो। कबे? अच्छा। ई कौन अर्थिंग आटा है? ई कौन अर्थिंग है यार? देखा था? हाँ? का था अर्थिंग है? ई कौन अर्थिंग है? ई कौन अर्थिंग आटा है? यार, तो फेस टाँका में टाँका भिड़ा रहा था बेटवा। कवन कवन तेल चाही तोका बताओ बेटवा। कहे ना, मेहरारू वाला। मेहरारू वाला? हाँ। ये अर्जुन गाड़ा का तेल है यार, भौजी वाला चाही तेल। रुका रहा, रुका रहा, हमारे दोस्त ली। अच्छा, अच्छा। बात है कैले। ये का कहा था, का कहा था? लब का तेल है यार। ये का कहा था, का कहा था? भौजी वाला तेल चाहिए दादा। भौजी वाला तेल। बताई दी जौन बताओ गाना दुकान में। हाँ। अच्छा, कहा था ही, कहा था ही। हाँ। तोरे पास सांडा के तेल है क्या? हाँ। बेची था लेकिन छुपा के। अच्छा, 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 कहा था ही? तोरे पास चमेली के तेल है क्या? का रे सारे, का केले? नहीं, नहीं, बताई। हाँ। लेकिन भाई देखा, हाँ से जिन तब बताओ, नहीं ना बताओ। बताओ, बताओ, बताओ। बताई? मेहरा लागत बस। नहीं, नहीं। हाँ, सही ऐसे लगाए यार। अरे मेहरा हो चाहे सेहरा हो, हमसे का मतलब है? हमसे सामान से मतलब है। ए बे, हम छिनरा उनरा ना होई हो, हम ना देते। ए दादा, ए दादा। ए ना। तेलवा कहा था? एक ही आओ। तेलवा। एक ही आओ, देखावा। इहे कहत ही। हाँ। यार, हमरे भौजी कहत रही हाँ। कि चमेली के तेल यार लेते हो त कहूँ से। हाँ। त मिल जाए आप पास कि नाहीं? देखा बेटवा, हम दे त देब, लेकिन कैसे देब? हाथे में। हाथे में ना देब बेटवा हम। काहे, जर जाए का? और का जानता है? तब के इतना हार्ड होत है उ? भैया, जैसे मेहरारू के तेल रहा त मेहरारू के देइत है। उ हार्ड होत का? उ बहुत खतरनाक तेलवा होत है बेटवा। एक काम करता, लेकिन बताई। हाँ। पैसवा ही ना आवे। अबे सारे तो नन चार का चारा रड़ुआ हा। का बोलत है? पटावत है ससुर हमका, न तोहार समय के बियाह भवा न शादी, पड़ा हा अपने अपने भौजाई के चक्कर में। तू कहे जाने है? तेल पुरान तेल, एक्कौ तेल हमरे नाई पास बचा, बस सब तेल ए दादा, ए दादा, हला हियाँ बतानी तो। दादा? तब का कही? का हो, हम तोका दादा देखाता ही, तेल नहीं। नहीं तो? 16 साल बेटा ना देखाता। अरे का कहू रानी? अरे? अरे, तई हथवा देबू का? काहे के हथवा देई? तई हमका चढ़ा ले तू। चला बा चुप्पई। तई चढ़ा ले। चढ़ा ले, तोहका हम तवन तेल दे देब कि तू कहाँ चलबू। देखा लाइक भराई ना पड़ा। ना, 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 इतना शरीरिया काहे के तेल लेहे हा? हाँ? हमका चमेली के तेल चाही। अरे दादा हो दादा, कई महीना से हम एका बनाए हमार फटा जाता है ऐसे ही। कहाँ फाटत बा दुलहिन? करे माटी दियो ना, हुआँ बैठ के बतउबे कि हियाँ आके हमार हियाँ निहारत आ। ना तो हम कहे कहूँ फाटा हो, देख ले, तब वही हिसाब से तेलवा बनाई। मूड़ पीरक मारा फाटा जाता है। का देखत ऐसे ढार दे मुँह में झाड़ू। त मूड़े में जब तोरे कीड़ा बा दे यार दादा, दिमाग बहुत तेज खराब है, अब ज्यादा तू मूड़ न पकावा। हाँ, त कहाँ हम तोहका पकौते ही? कहत ही। हाँ। कौन आला लेबू? चमेली का। चमेली वाला। काऊ मार सकर मकर करता है, नहीं क्या? बा ना हुआ तनी का है ना, थोड़ा महंगा है दुलहिन। कितने का है? थोड़ा महंगा है। त मोहना लगे का हिरका आवत है? अरे ऐसी बात ना है बे। सजाइन ला पहले तू अपन। तो लेबू हमार? काहे ना लेबै? यहाँ गाँव बहुत रद्दी मनई यहाँ दुलहिन। काहे, का बा दादा? जाए यहाँ सारे तीन चार ठे भाई रणुआ मिल के रहना हमका। हाँ? हाँ? का कहा? एक नंबर का रणुआ। अरे का बताई, तोरे गाँव बियाह हुआ ना होत का? हो त तनी अच्छी अच्छी लड़की यहाँ, इतना अच्छा अच्छा बेटहना यहाँ। अच्छा बेटहनवन त रहन, दहिजरा के नातिन हमका एक घंटा से परेशान करे, कहता है यही वाला तेल दे दे। तोरे ही चरित्रवा से। कहता हो वाला दे दे। अरे? अरे बाप रे बाप, हमका एकदम से सारे पका ही जाए। माटी दियो नु मुँहे में गो भरे, फचर फचर बोलत है, मुँहे में थूकत है। अरे बाप रे बाप, कहत है तोरे घरे केहू बा त ना आए? नाही, काहे घरे वाले से का करबा तू? बताई, हमार तेलवा बहुत लागत है। कहाँ? जहाँ लगाइ देबा, इतना तनी छुआउब ना, तो पूरा अंगना से लइके, घरे से लइके, मान ला अगवारी पिछवारी तक नाचे लागत है, तब हमार काम करत है, ओरिजिनल वाला। देखाउबा पहिले तू। ई वाला ओरिजिनल है। तो जना माठा देखाता है। माठा ना हो, एक काल्हिन जमाए रहे, अब बोकरी वाला दूध है कटे। बोकरी दूध एक तेल बनत है कतौ? अरे पगली, नवा तेल आई। हमका चूतिया समझे हा का? 36-32 रोग मारत ना करे दूधे का। जानत है ना? दूधे के मारत है, तेले के नहीं। तो पगली ओकरे अंदर के माल निकारे ही, तै समझा कर बात का। ई बहुत महंगा तेल बेची। का ओकर करेजवा फाड़ के निकाल रहा तू? नहीं, पहले ओकर दूध, दूध के बाद ओकर जमाई दे, जमाई के बाद घी निकाल दे, ओकरे बाद वाला आटा ही। अच्छा, यस कहा। पेवर माल तनिक देखी। तनिक। कहाँ लगाबू एका? हे ही लगावा तनी मन नसा से। अरे राम, हुआँ लगाइ देबू, तोहर नस नस फूल आए अबहीं। फटी जाती बा एकदम। फूल आए दुलहिन, हमका काहे लगाइ देई फिर? तो एक्सपायर है का? ना, डेट एक्सपायर ना, 6 महीना पहले के बनी है। गंधा तो बड़ा तेज। जानती है दुलहिन? अगर गंधा तो है। अगर एक बूंद एका लगाई देई ना दुलहिन, तोहरे इतना तेज दूध होए लागे, इतना तेज दूध होए लागे। करे माटी दियो ना, तो कल लड़के उड़के दिखा दे क्या? अबे दुए महीना भा हमार बियाह भई। अरे हाँ हो। तब से तोका दूध है बढ़वाए पड़ा है। तो कैसे लड़के उड़के होई? वहाँ समझ के बोले हैं। और नाहीं तो कहा फिर, नाहीं तो कहा वाला दे दे का तो का? कौन? वो वाला तेल। माटी दियउनु, हम तोसी चमेली के तेल मांगे है। हाँ। तोरे समझ में आवत है कि नहीं पउबे यहाँ खाए भरे का? अरे बाप रे बाप। तोहार ये चरित्र से पूरा गौना के तो बतावत है, रड़ुआ है सब हियाँ। नहीं, चार छह मेहरारू हमार लेत ही। तोहरे ही मोहना पे। हाँ। पलरी ये सत मोह लइके। लेकिन अब तुहिन 2 महीना कहू जवन नाई लेत यह। चला जा कल उठाऊ ना भाई, बताओ चमेली तेल चुप्पा दहा। तो जा कुछ लियाबू के थम देई। पूरा शीशिया ही लेबै। हमार पूरा ना लाई पाबू भाई। काहे ढेर बड़े है का? और का जानती है तू? देखी तनी। देख तू का ना। पूरा भरी तो नहीं है। आए तो का जानती है, एक बूंद डाला बस, एक बूंद डाले के बाद हमें बनाई देब ना हम डाल के। माटी दियउनु, तू कहाँ से बोलत हा? सही बोलत है। जा तू लइके आवा, बस जल्दी बनाई के देई तो। माटी दियउनु, ई बता तू कहाँ से बोलत हा? एक बूंद। जा तू लियाउ तू बाबा, हम तोहरे काम डाल के जल्दी तोहार बनाई के देई। पहले लगाओ तनी देखी तो। लगाई देई पहले तोहरे। हाँ। बहुत तेज कल्लात है। बहुत तेज कल्लात बा। हाँ। तनी छुआउ बस, देखा भाई कैसे इनका दर्द खींच लेत है। का हिलावत है 10 घंटा? अरे उ देखत है गाढ़ होइ के तेलवा। चुआ जात बताऊ। हाँ, हाँ। आई हे रमावा, ई तो आगी के तरह बरत रे। हाँ, जितना ही बरे ना। ए माटी दियउनुआ, हथवा मार जार द्या तू। धीरज रखा, कल्लात बा, बस खाली। आई हे राम, मर जो तुम भगवती गाड़ू, तोर छई होई जाए। यही बात, इतना गाढ़ा तेल बहो। चमेली के तेल मांगे, हमार हाथ जार द्या तू। चमेली के? ला पूरा बोतल ले ले तू। ई चमेली के तेल है? हाँ। कितने का है? 140 रुपये। अब ये हमार जौन हथवा जरा है उ? अभी नीक हो जाए। 40 रुपया न देबै। दे दे। लइके आवत ही। आवा। माटी दियउना 10 घंटा सुखाई देहेसी। रजा नमक ग्राहक मिलल रहन, बैठ गए यार, हमारे पीसी तेल पिलाइए। का बरबराता है? ना, ना, कुछ ना, कुछ ना। ढेर के भचर भचर फेंका भजिन। आवा, ए मालकिन, आवा, आवा, जल्दी करा। अरे ढोरी जी खोला भाई, अरे दाम हमार बेचा के तेल का है, दुल्हन ऐसे बेइज्जती करावत है। अरे जी खोल भाई ढोरी। ढेर ज्यादा दिमाग खराब होइ गयो, बताए दे बुढ़ौती में सठियान होत है। हाँ, देखी हम, अच्छा खोल। ले। हाय, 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 हाय। अरे पैसा दे, 400 रुपया। हम तो सोचे रहे ढोढ़िया में 32 जीबी रैम बा, लेकिन तोरे ढोढ़िया में 500 जीबी रैम बा। भगवती गाड़ू मा 400 रुपया देबे कि नहीं, दही जरू नाती। ऐसा है दुल्हन, तू हड़बड़ा जिन, 500 रेंज के जितना बना तोहका हर महीना तोहका तेल देब हम। करे एगो बार खाऊ ना। हर तीसरे दिन तोहका देब। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। हमरे चमेलिए के इहे सुना दाम बा, एकरे ढोढ़िए में 500 जीबी रैम बा। ए माटी दियउना या, हमार 100 रुपया काट के अपन 400 रुपया पेल के लइके भगा जाता, पैसा दे हमार 400। 500 जीबी रैम बा हो, 500। अब भाई 500 जीबी दियउना, 500 ना भाई, 1000 जीबी रैम कर देता। ए, तोरा हमका छोड़ देना, जानती है। पैसा देबे कि ना देबे? का भौजी? का भा? 400 रुपया लग जाता है, 100 रुपया के तेल दे के। का यार? एक बात बता। तेलवा के थक दे। तोन्हन पागल है का बे? तेलवा का भा? अबे तोन्हन सारे रड़ुआ सारे अबे हुआँ मिलल है तो। ए माटी दियउनु, चावल मरी जाबा। भौजी, सुन, ये है ना तेल बेचा है ना ये? हाँ। हाँ, तो है ना तेल बेचा है ना, तो काहे ऐसन तेल दे हमारे मार खांसी आवे लगा। जाने भौजी, ज्यादा भौजी भौजी कह मिलावा जिन। हाँ। तू ही रहते सुने होता तो ये अनाज पैसा लग ना जाते। माटी दियो हमार लिपस्टिक निहारता, ढोढ़ी निहारत, 500 जीबी रैम कहता है। ए, बुढ़वा सारे। हाँ? ए, बेटवा, पहले हमार सुन ले, हमार। निहारी तो हमसे अब कहता है, रोक, रोक, का कहता है? एक बूंद डालब ना, मार दूध बाढ़ जाई, ऐसे कहता है। अबे तेल जवन बा, ओकर बताओ। चुप रहा दुल्हन, कन्नी का तू है बोलत या हमारे की पूरा पेल के धाइल होत ना। का पेल के रे? का धरे बतावा? अरे यार, हमारे की पूरा पेल दीहिन ने। अच्छा, हमार 400 रुपया चाप के रख रहा नहीं। कहाँ हम तोर चापे ही? पैसवा काहे पेल के धइले है? अरे यार, बतिया ना समझता। का समझे बतावा? हमरे चमेली मारे का, मार। भाई दे, कौन के था काटे? रुक जा, का कहा था, का कहा था, का कहा था? जाना था भैया। कहाँ? हमरे चमेलिया के उहे पूरा दाम बा, इनके ढोढ़िए में 500 जीबी रैम बा। अंड मंड बोला। हर छिनरा। रुक, देखी भौजी कहाँ मारे? एकदम से छिनरा यहाँ का बोलता है बे, ये अंड मंड? नहीं यहाँ। हमका जाए दे, तोका सब बतावे नहीं चाहे बेटवा। देखत खासत जना हागी मारे। राम कसम खाते हैं, हमार तबीयत खराब होत। नहीं, नहीं, पैसा चाप के लइ जाता है भाई, राम कसम। कितना? कितना ले? 400 रुपया। दे दो पहले पैसा तो भाई। अरे यार बेटवा, हमरे बीबी आ, हमका जाए दे ना तो अरे लोग हो जाए। बीबी जाए, सीबी, ओसे हमसे मतलब ना है, बस पहले पैसा तो बताई। पैसा ये तो ऐसे ना सुनी एकर। भाई ले दुकान दौरी। नहीं, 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 नहीं। ए, ए, नुकसान ना करा, नुकसान ना करा, नुकसान ना करा। जा। हो, जोकर नुकसान का है ता? मार। मार, मार दीजिए। मार। पैसा आज के बाद यहाँ गाँव में दिखाए जिन भगवती गाड़ू। पैसवा छीना रे तो ना। फोड़ डाल, फोड़ डाल, जा। अरे। चल। पैसा हो, ओकर फोड़ डाला, पैसवा दी, हमार छीना होसी। तू ना लुका पैसवा। जा, कब दे? घाटा लगाता ओकर। हाँ? इतना घाटा लग गया तब। हाँ, चल रे भोज। तोका बड़ा पिराता है, घाटा लग गवा। हाँ, चल फोड़ डाल ना भोज, चला, चल। तू तो हमसे बोला जिन, चापा मरिन जाबा, भगवती गाड़ू नहीं ते। इनके हाथ लड़ाई करे, कहा था जिन बोला। एनही से कहे ले आए होते तेल तो का करे के इतना ना काहे का? भागिन जाया। काहे भाग जाई? हमारा घर है। तोहार घर है।